शादी बियाह के धावी ना हो, तुहिन बतावा। लड़का हो, बिना बंद आगे। मारब जवन तमाचा ना, गचर गचर बोलबू तो। अरे फुफ्फा। फालतू अब जिन बोल, अब दिमाग जिन खराब कर। कहाँ ऐसन दिमाग खराब हो? अब घोड़ा पर चढ़े यहाँ, घोड़ा पर चढ़ के आए यहाँ, गड़ जाती यहाँ। कस कहाँ जाती है? बोला जिन बस, सारी कमी तोहरी नहीं आ आजी। कौन कमी हमारा है? और का? नहीं कुछ ना होत घरे में आज। ई जो नाटक मचा बा। केस नाटक रे? आज बा, 8 दिन से बैठी हम खटिया, खाना ना केहू दे पाऊ। कौनो नौकरानी ना रही है। देखे पार हमरी बिटिया का नैहरे सिधारे यहाँ। जान गया ना, 4 दिन के आए बाटे, रिसिया कोहाय के कैसे आए होए, जाए ना उ घरे अपने, ते बेगा ला टांग लिहे उछरी आए, आई घरे फिर आउबू ना। काल संझा कहीं कहीं अटवा शाम के काहे बिना मुँह फुला ली, लड़े लागी, बोलू फुलाए, फुलाए रह देती हम तो का हम बोले? काहे ना बोलत यहाँ? क्या महतरियो तो हर हाँ, बोलत तो है ये। हाँ। बिटिया जेहन तरस जाए तेहन बोले। तोहरे बिटिया के जंगरे ना आइने, समझू ना, ससुरन में न परी रहती, इतना नीक सास ससुर बाटे न उनके। तोहरे जांगर के पार होए? हैं? हमरे जंगरे पार हो जाए, उनके जंगरे हो तक मुझे परी रहती। अरे नाही तो वो नहीं है, हिस्सा ले अरे आया। हम कहा था ही चला होई गे, छोड़ा। ले आया। बेगल्ला लेके चली है, आओ दिन। हाँ, ना आओ, रखे रहो तू। ना आओ दिन, और तू आना जावे तो हर गोड़ काट ले। हाँ, काट लो। हाँ, बहुत जाई। हो। जा तो है ये। हाँ, जा आए दिन है मुँह। जाब न का जानत के तो ये बने खवाऊ, हम नौकर ना लागते होके। तोहू खात हो। हाँ। जिन बनाऊ खियाऊ हम हम खाए तो उतना करी भाई, अरे, लोग नहीं। चुप रह जा। हम कहत है कि बिट्टी जौन रहे कुछ करा धरा लेवा कराए। का हम ओका कहे है कि जिन करा? तो काहे बरे ना करती? ये तू उल्टा ही बोला था। हाँ, उल्टा हाँ, बोला, खाली सही बोले, तू खराब। मेहरारू कहते तो हूँ वहाँ। माई बात समझा करा, ये अब हुआ वो दिन जो ना तनी तनी बात का नोन ज्यादा होई के मान ले केहू बोलिन दिहिस, तो तुरंत जौन तो सुसुक्का बहावे लगी, हियाँ फोन कर। नोन चटक राम जौन छिकरत की चली आई ही, समझो? तू छिकर तू। हाँ। हाँ, तू छिकर तू। पाए है घर दुआर भतार नीक, तू छिकर। का उनके भतार का खराब है, का केहू लगे? अंगुरी में चावत रहत है हमेशा। अंगुरी में चावत है। उनका जा, जा, बच जा, जा। बच जा। जा ते गोड़ धइ के लटक। इहे सब हमका खराब लागत है, समझ गयो कि नाय? प्यार से मनई कहा था कि हे भैया, एका तू कइले, एका हम कइले। अरे धन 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 हमेशा गोड़ पटकत रही हैं। अब चली गई यहाँ, अब के बनाई खाना पीना? बनाई है चाहे जिन बनाई है, बनाई है, झक मार के बनाई है। चला ठीक है, जाए दे, इनहु बहुत नखरा होइ गया है। जाए रहे अब वहीं, वहीं रहिए, समझ में आ जाए, समझू? केहू के नैहरे में नहीं के बीते, जौन ताव देखाया, नौ नहीं के बीते, केहू के न बीते। हाल यह है, कुछ बना है कि नहीं? बना हो जा देखा, हम तो अब चाहो ना पाई, तोहर मेहरारू ताव का मारा चाहे बना पहुँचे। का बताई हम? ओसरी लगाए हैं और नैहरे कूद के चल दी और कहता है वो कुछ कर लिए, सब केहू के तरासा है। नैहरे के उहवा जहाँ गए हैं, का वह लड़ी ढकेली है। और माई? बैठ के न खाई है। का आज और पूछत ह। चहिया उहिया बनी है कि नाय? का जानी तोहर महतारी त गई नैहरे बेग सेग लइके। कब? चाहे को ना दे। कब गई? तबहीं गई। का है? का जानी, जाओ ही महतारी से पूछा। फिर ठीक है, आए यहाँ बुआ करें, जाए घूमे वहाँ, कऊ महीने होइ गए रहा ना। घुमावा, सबका राय बा कि बुआ आए यहाँ, भाग जाए यहाँ से। करतीन तो रहत रही हैं, जाए घूमे आवे, का मतलब है? बुआ यहाँ खाना वाना बनाई हैं। देखी कितना दिन घूमत ही। का भा है? कुछ पिरात है का? तोहार महतारी दुख देहे बा। का भा? खाए के तो पावत यहाँ तो बुआ। अब हम सारा सबे हम चाह नहीं पाए, ई खा बाटे। अरे तो अरे, ठोर रस बोले हमका। अम्मा गए हम मामा खिया तो बुआ के बनाई ले के चाही। देख। अब वहीं गई है, खाए पी के लद के तब गई है। अरे तैयार हो में समय हमें लगबे करत, हम आई जनते यहाँ का तो जाए खोत। हाँ। जाई देखी का करती हैं बुआ। जा देखा, बना हो तू खा ले। तू खाया है कि नाहीं? हम न खाब, न खाए। तनी तनी बाती पे तुहूँ पता ना का। तनी तनी बात या, तोहार बिटिया आया है, कुछ करती ना, तोहार बिटिया आया है, कुछ करती ना। अरे, इस 4 दिन में बिटिया भारू होइ गई। का बिट्टी, चाय वो बनी? कुछ नाहीं बना चाय वो। हाँ? ओ ताव में चली गई नैहरे, 4 दिन का आई गई, उनहु भारू होइ गई ही। का बताई हम, ई सब मेहररुआ परपंच इनका सब एक तनी तनी बात पे जौन ते राय चली गई, जैसे अउबे न करी है। काले से किचाहिन कर दी है, किचाहिन कह के भाग गई बैग लेके, जाते ही हम नैहरे कूद के चली गई। कुछ बनाई ना, ना, वैसे पड़ा है सब। माई वो चाय वो ना पे, अच्छा जा बिट्टी तू जौन ते चाय वो बनाई लिया। और ये खाना वाना बनाई लियो, ठीक है? ठीक है, जा। हाँ, जा, माई वो भी ना खाए, हाँ, हम सब जा, चाय वो धरा, जा दे गई तो। कसो? माई काहे बरबराती, हम्मा केस कहत यहाँ मामा खियाँ तोहरे चली गई। हाँ यार, अबहीं हमहू खेते से लौटे रहे, देखे तो हम कहे कहत कहत हम जात ही, होइ गए। हमरे ऊपर उल्टा भड़क गई, तोहरे सब कमियाँ। आए यहाँ एक जनी जौन न कुछ करे, न धरे के, न टाठी आपन खा लेंगे, वही सरका देंगे, और न कुछ एको नाहन के तनी साथे कुछ कराए ले, हम अकेले केतना करी? तो हम कहे ठीक है बाबू, चली गई। अब हाँ बुआ करें का? बहुत इतना दिन करत रही, जहाँ घूमे आवे, बैठिन तो रहत रही, जब से आए हैं का कुछ करत रही। अरे उहे बतिये, लेकिन माई क ना समझ में आवत, वह बोल दे जौन माई बिगड़ जात ही। हमका खुदे मार हड़काए लिही कहीं जा, बना है कि ना खानवा? अब कुछ ना बना, गए तो हम कहे जा बिट्टी चाय वो बना लिया, खाना वाना बना लिया, गई तो गई, जाए दे। और का करी? उहे हम जात रहे देखे के बना है कि ना, भूख लाग रहे। तो रुक जा, अब वहीं जौन के, अब चाय धरे हुई है, चाय पी ले, ओकर बाद फिर जौन चला, ठीक। का अम्मा? बैठी है? बैठी है, का करी? कादी खाना वाना बनावा, चला निकाल दे, खा ली तो भूख बहुत तेज लागी है हमरे। हाँ, भूख तोहरे बहुत तेज लागी है। हाँ। अम्मा तो दोपहर में काम करके आई, और जैसे बैठे थी वैसे आके तू पहुँच गया। कहता अम्मी कुछ खाना बना बा, हैं? का बनबे ना भाभी? हैं? कब बनउबे बतावे, हम काम करके आए खेती से, कोयर पाती काट के आए, उर्द काट के आए, और तू पूछता अम्मी खाना बना बा, हैं? और तो जाके तोहार मेहर बैठी बा हुआ, हैं? तो हम एक आखर रोक ना सके तू। अरे हम रोकत रहे और का बताई, दौड़ के आधी रास्ता ताई हम गए रहे। कैसे रोकत रहे? तोहार मेहरारू तोरे कसबस बना चलती है। पता ना कौन बात रही है, समझू तो ना, मैटरो नहीं समझ पाए कौन बात से फोन करी, कौन बात से पहुँचन, कौन बात से लिया के चला गन, हमरे समझिन ना आवत है। वह सोचत है यार 10-12 दिन होइ गया कि काहे बिना ई भा हा, हमार फोन तक का ना उठत है, तू बतावत यह। हाँ। ये सोचबे ऐसे, आज इनका कंट्रोल पहले से के होता ना, तो ये तरह का ना होती अपने मन की। कंट्रोल करत तो यह का मार खाई ली हम कहती अम्मा, केहू बहन बिटिया नहु वही। हैं? जान तई बेटवा बहन बिटिया ही, तो हम एक्का आकु तो बोले नाही, अगर बने बिगड़े बोल दे, तो कोनो गलत है? बतावा हमका। हम कहा तई, हाँ? तोसी कोनो बात होत तो ना भरे ही। हमसे कुछ ना भरा, वो तोरे सबने जौन बोले उतने बोले ही। आज तक हम समझिन नहीं पावत कौने मैटर से वो चली गई, समझिन नहीं आवत है। वह तो तोरे सबने बोले, "भैया हो, तू खाना गत के ना बनाबू, रोज दाली में नून के रहबू, हर एक चीज के रहबू, तो कैसे हम खाब, कौने परुखे करब हम, बतावा, तू ही बतावा।" अरे घरे में बाटी इतना तो भाई सुनाइन के पड़े, सीधी बात यह है। तो बेटो कौन गलती हमारी है, बतावा हमका? हाँ? तोहरो गलती ना, ना हमहिन, हमरे गलती, हम बहुत कुछ ना बोले। नैहरे गुजारा उनका होइ जाए जो गए, हाँ? कहा तही? हाँ। काहू तम्मा चला जाए लिए। जरूरत नान कौनो लिया आवे के। रहा दिया। अघाई जइहैं। अरे हम कहत ही तोका तकलीफ है, खेतो के काम करा, बहरो के काम करा, एक फिर खाना बनाओ, चौका बर्तन करा, सब चीज तू ही करती है, वो सोचे रहे जाए लिए, यही कहतू तो। नाहीं तो हमार जैसे बीते वैसे बिताओ, उनका ही परी रह जा। देखा कब वो आवत है, पता मन से खुदे चली गई हैं। और जाए के जरूरत ना लिया आवे के। सब बात छोड़ा, तू जा खाना बनाओ, बताइए। हाँ, हम जाते हैं, खाना बनाओ, जाए के जरूरत ना है। हाँ, जा। इनका का बा? गए तो हैं हमार, जाब तो ये लिया है कौनो न कौनो बहाना। बात कर बगैर जाए खातिर। चलता अमेठी। हैं? अमेठी। अमेठी का करे? मैं तनी काम रहा, हम तनी गड़िया ना चला पाई, तो तेल ओल भरा देब। अरे, ओके बात ना है ना। भौजी कहाँ गई? भौजी ना देखाती हैं। अरे यार, उन्हें एक तो टेंशन में तो ये सब भवे है। अरे यार, पता नहीं कौन बात रही, अपने भैया के बोलवाई। और यार, चली गई यार, 10-12 दिन हुई गए यार, गए उनका। और यार, हमरे अम्मा यार मनो करती हैं कि यार, लिया आओ जाबे जिन करा। बताओ, हम का करी, समझ नहीं आवत है। अच्छा, ई बताओ, कौन कमवा है? अरे, तनी हमका बहुत जरूरी काम बा, हुआँ ही मिनट तोका हम सोचे चला चलबे तू। चला ठीक है, चला चलते ही। वैसे तो यार हम ससुर हाँ, चला, अब सटो, सटो। चला। चला। कहाँ बाटे हो? आवा यार जल्दी। आवत ही। माई, तई हम जाते ही अमेठी कुछ काम से, नहीं तो। ठीक है, ठीक है, चला। चला आवा, चाबिया लाई है। बैठी? बैठा। कहा तही? जल्दी लौटे लेकिन। हाँ, ठीक है। शॉर्टकट चलत ही, ठीक है? ठीक है। हाँ, एक ही जल्दी पहुँचबे। ठीक। जानता है बाबू? हैं? हम सोचत है धनवा काट के मटर बो दी, महंगी बिचात है सामान। हाँ यार, यही गुरुए परत हन बहुत। तार बांधे खोए और का। चला ठीक है, हाँ, 1 बीघा। मचाना बना के रखावा, वैसे का दिक्कत है, रात में खाए के जाए। भैया, प्रताप चला खाई ले। जा खाई ले, जा खाई ले, हम अबे ना खाब, अबे हमरे भूख ना है, जा तू खा। अरे कुछ ना यार, जा तू खाई ले, अबे भूख ना है ना। चलते नहीं खाए। जा खाई ले तू। का बना है बुआ? चला, जौन बना हो तौन खा ले, देख के का ही पूछत है। केका देख के, तोहका? हनवा देख के खा गया, और का? खिंचाहिन कह कह का कहे केहू के समझ में ना आवत। करें सब अघाई जइहें, का करे? हाँ? बैठे माई, कहाँ चली गऊ? गौना में गए रहे, खाया होए। गा, हाँ प्रताप खाए, जा तू खाई ले। जा खा ले तो खा। अरे अबे हमरे भूख ना है ना। अरे मेहरारू चली गए, तोहरे अफसोस के मारे खवाए। उल्टा ना बोला करा, बस एका जान ले। का उल्टा बोलता है? हाँ, उल्टा बोलती तोहरे नहीं। भूख लागे है, अब बना बात तो तोहरे भूख ना है ना। दिमाग खराब रहा। दिमाग खराब होता है। गए हैं जनमासन के जाना, तबाह भा है। कहत बैठी ना, उठ के चला जाई। चला जावे, भले चला जावे, कहा पद। बहुत पद कहे लागू। पद कहे लागू। जा खाए ले फिर। जी भैया। चला खाए ले, थोड़ा खा, खा। दिमाग खराब का है। सो? का भा? ई बताओ। कैसे तू खाया है कि खाली देख के चलावत है? खाए न खाए का मतलब है सत खाना? दम हइये ना बा कौनो। पानी त पानी। आए, केस बनाए यहाँ। जा खा, वहीं खुदे पता लागे केस बनाए यहाँ। जा माई तू। हमरे बताए से वहीं ना पता लागे। अम्मा कब अइहैं एका हमका बताए दे, बहुत होई गवा। एक काम करा, फोन कइ दे चलिया में, समझ गया कि नाय? इहे नीक चीज ये तोहरे अम्मा बोलत रही ही, त माई को खराब लागत रहा, बिट्टी को खराब लागत रहा। इनका भी सोचे के चाही कि कम से कम अगर बड़वार यही भौजाई यही हमका कुछ बतावत यहाँ, हमरे अच्छे के बारे बतावत यहाँ। ओकर नहीं समझ में हमका लागत हुआ यही बिना भा। तो तू ये अबे तक समझ ना पाया, लेकिन हम माई से उठा ना बोलत ही, एका जान लिया। नाही तो हम आई ही ना, तो वही लागे हम पहली बात तो लिया ही के ना आई, नाही वही हम बात पूछी तो ओकर बात समझा दीत, समझा? अच्छा लिया क्या है, इनके बूढ़ो ना रही हुआ। चला हम अम्मा के लगे चलता ही, करे फोन, कह दे आवा। हाँ, फोन कइ दे। वो चाहे बनवे, चाहे जिन बनवे यार, समझ गया कि नाहीं? सोचे चलता ही खाब, बैठे खाए, एक रोटी खाए, खा लीन, तब पता चलती है कि या सब्जी। और का, हम तो सोचे या उठा सब्जी जौन बनत रहा है, टमाटर वमाटर डाल के। हाँ। भाते के तरे ढक, आलू निकरी दू ठी, तब हम सोचत है कि सब्जी है। ना तो हम तो सोचे दाल ही आई बनी है गाढ़। इतने टाठी में तोरे दुइये आलू आ रही। पता नहीं, जा पूछा बा कि ना बा आलू सालू, सब दिमाग हमार है खराब बाबू, और कुछ ना। एक हवा में तब जाम निपुर, चलता ही लगावे अम्मा के फोन। फोन लगाइ दे, कैसे हम खुदो नहीं चला जा मामा किहाँ, तू सब खा नहीं, बनवा रहा आराम से। का बताई हम, गए हम माई खाए तब पता लागे, समझ में आइ गए। हम तो चलते ही बोला रहे। का भवा परतापवा, खाएस ना? हुआँ कहत बा कि न दाल जनाता है, न सब्जी जनाता है, गति खावे नाहीं भा। उनके ढेर नखरा है माई, जैसे महतरिया है ना, वैसे बेटौनो बाटे। उनका ढेर नखरा आवत है। चला तू खा, आवा। चला देखी। बहुत होइ गया है। दिमाग खराब कर दे हैं। हेलो। अम्मी। हाँ, का भा? नमस्ते। नमस्ते। कहत ही? हाँ, कहा। चली आवा तू। काहे का? अरे हियाँ बुआ खाना बनवत यहाँ, ओमा कुछ सही बनाए पावत यहाँ। हाँ, तने खवावे ले सहूर है। मार भूख लाग रही, गए खाए खवात है। हाँ। हाँ। चलो ठीक है। कब अउबू? चलो ठीक है, आ जाब। हाँ, आई जा। बहुत होइ गया। चला ठीक है, रखत ही। हाँ, चल रखा। चलो भैया, खा लेते हैं। अरे, का खा ली, अब हमरे भूख ही ना है ना, हम चलते ना, चला खा लिया, सब खा लिए हैं। या माई तो आवत यहाँ। खाऊ माई? का खाए? का बिटिया ऐसे खाए के बनत है, तबे परतपवा घिनाए के चला आए। न दाल जनात है, न भाजी जनात है, न नून, न तेल, न पानी। हाँ? अरे बिटिया, जौन चीज बनवे, ओका कायदे से बनवे, खाए ले मनई इच्छा भर के। अरे कौनो खाना या पनछुटहा पनछुटहा भात है। यह चीजिया तोहू खराब लागत रहा माई, जब बोलत रही ही, हाँ? त तू कहा कि जौन आटे कि बस खबरदार बिटिया के हमरे केहू जिन बोला। आज यह आओ के नतीजा समझू, एक मारा कहत ही कि नैहरे में जौन आटे बिटिया का खोपड़ी पे न बैठावे के चाही, उनका सब सहूर सिखावे, सब उनका सिखावे, भले डांट के, बोल के, मार के, कैसे भी। आज हियाँ सीखे रही हैं, बिहान वो रहन ना आए, न केहू कुछ बोल सके। नहीं बिटिया, जौन होइ गया तौन होइ गया। अब ध्यान से गत के जौन चीज तोसी न बने, ओका हम बैठी जा बता देब कि यह रकम बनवा। ठीक है माई, जैसे कहो वैसे करबो। वैसे कहे होत हनी। अब बोला जिन, कुछ जिन बोला, जौन होइ गया तौन होइ गया, अब हम बैठ के इनसे बनवाउब खाना। चला ठीक है, तू आराम करा, आवा जौन हो खा जा ले। जौन खात हो। खाना बना है, ऐसे खाना बन जात है। बाबू खाया खाना वाना कि नाहीं? हाँ, खाए, खूब बघाई। नीक रहन ना? मारब भाई एक तमाचा, इहो जान लिहा। का भा? का भा का? माई चाहे जौन करे, समझा? तोहरे अम्मी जब इनका सिखावत पढ़ावत रही तो उनका जौन तो दुनिया भर के कहानी बताऊं। आज उहे बात गया, हुआं से ऐसे ना जौन ते भाग के। नीक रहा होई माई। नीक का आई तो कहत तुम्हारा कि जौन ते ऐसे बने जात खाए क्या? अबे तक का बहुत नीक लागत रही, जब तक ना बनवाई खोत रहा। समझ में आ गया एक दिन में। हाँ, तो अम्मा के लगे हम फोनो लगाए। हाँ, का कहीं आवत यहाँ कि ना आए? कहीं हाँ, आवत है। ना आवत, जाके लिया आया बाजार। कहीं है, कहीं आवत है, हाँ, आवत। दिमाग है खराब। खराब का मतलब आ यार, ढंग से जब खाना पीना काम करे के हो तो कौनो जो ना ते वो है। ए हो, हुआ के यार? का नहीं के यार, लड़किया का? जय राम। जी, जय राम। जय राम। बैठा। अब। बैठा। कस हो, बिट्टी के? अरे यार, बेटा है ना, लड़किया है, जानता है, बिट्टी नहीं है। तू कैसे हियाँ बैठ गया, मेठी? जा, पानी पिए के लेता बा। अरे यार, रुका रहा, चलत ही। तोका देर होत है का? ठीक से बैठ जा भाई। तोका हम पहुँचा देब समय से बस। हमका देर होत रही, न तो कहत रहे तोसे। कौनो दिक्कत ना है ना। चलते वहीं पहुँचा देब तोका, जौन सामानवा ले आया हम, तोका दिक्कत ना है ना, बस रुका रहा बस अकेल। गौना के हन का? हाँ, गौना के हन। बात ई भय। हाँ। हमरे माई जौन है, हमका आवे ना देत रही। अच्छा। कहीं जाबे ना तू लिया आवे, जैसे चलता वैसे चले। ए आयन, जैसे माई हमरे कहीं खाना वाना बनवे, ए आयन कहन कि चला चलते हैं अमेठी। अच्छा। अब रास्ता में रहन तो हम कहे, भाई, हम, भाई, अच्छा, वो दिन का भा रहा, हमका ये बता दे तू। बात कौनो ना रही। हाँ। तुहूँ के जौन है रोके के कोशिश करे, रुका, रुका, हमार बतिया सुन ले, बतिया आखिर में है का, लेकिन तू सब सुनबे ना भे नहीं, तू चला गया है। बात ई ऐसे रही, खाना बनाए रही, तो तनिक नमक ज्यादा होइ गया रहा नहीं। तो हमरे भैकरा, अच्छा। जेकर बियाह होना है भाई। हाँ, हाँ। ओ ना हो जौन अटे मार, मतलब कि हमहिन के बोलेन, इनका ना बोलेन, अम्मा खाए के तो हमहिन के चर चर चर। और जाए के इनका बुलवाए, हम कही, "सुन ले, अम्मा बुलावती हैं।" जैसे अम्मा पहुँची, और वैसे जौन अटे हमरे अम्मा मार, मतलब कि जनते है, उल्टा खोपड़ी के हैं। हाँ, हाँ। बोल बाल दीहीं। और तुरंत जौन है, कदी फोन कइ दीहीं। ए, कह दे, धइ दे गुड़ा, लाओ हम। अब हम समझू नहीं पाए कि का होत है। एक ही कथरी लेता, उते बिछाइ देता यार। कुछ जिन मंगावा, कुछ जिन मंगावा, परेशान ना हुआ। हाँ। और हम समझू नहीं पाए, उतने में आया नहीं, उतने में आया, लिया गया, कुछ जिन लावा। नहीं। रहा है, दे कहा था, हाँ तो। कुछ जिन लावा। असल में माई हमरे कहीं कि तू जा चुम्मार की ही लागेन लिया आओ, बिटिया हमार रोवत या है। हम कहे माई केहू घरे में, सबके घरे में होत है तू तू मैं मैं, हैं? का रही बतिया? हम एक कुछ चीज ना आया, तनिक नून ज्यादा रहा, जैसे हियाँ देखत हा वैसे हुआँ। हाँ, ई तो है। हम ये एक चीज कहबे, अपने घर, आपन घर घरे होत हैं। वो तो है भाई, नैहर कई दिन के बतावा तो ही बतावा। नहीं नैहर भाई। बीते? हैं? केहू के न बीते। वो दिन अगर हमार बात तू सब सुने होते हैं, तो शायद आ कि ई नौबती न होते। हम अरे हम समझा ली भाई, फिर हम पूरी बात बताई। लेकिन 5-6 दिन या होई गए, एको दाँव फोनो केहू जने ना करे। अरे भैया, तोसी का बताई हम? हमरे अम्मा जौन अटे, हमका जान ले, अरे धीरे धीरे 12-13 दिन हो गए। कहीं कि फोन तक कतई न करे। ठीक है, महतारी बाप का कहा माने के चाही। चला ठीक है, कौनो बात लेकिन नहीं, अब हमका समझ में आवता है भाई। देखा, शादी बियाह के धवी न हो, तू ही बतावा। लड़का हो, अपना वंश आगे बढ़ाए और के खाली। मारब जवन तमाचा ना, गचर गचर बोलबू तो। अरे फूफा है और के खाली ना हो। जा माई कह दे आए हैं फूफा। हमरे माई जनते है कितना उ हैं हम समझत कि है भैया। कहे जाए लिया है, है तेरी कहीं, तोहका हुआँ जाए के ना है ना, तोहका हुआँ जाए के ना है ना, उठा परी रहाई द्या। लेकिन हमका तो तकलीफ है, आए ना समय से खाना मिलता है, ना कुछ मिलता है। पनिया पे भैया। एक बार हम चलाए लिया जाए, आए ही। चलो ठीक है, आया है, कौनो दिक्कत नहीं है। बहुत आए परेशानी। आओ माई, बैठा। राम राम। का हाल है? बैठा। ठीक है, बैठा। बैठा, बैठा, कहाँ बैठा है यार, बैठा, बैठा। त बैठा रहबे, तिहाँ कुचुर कुचुर बोलते रहबे। का भा लड़का बोलता है तो? अरे जनबू न हो, कहू कैसे बोलत है? कैसे बोलता है? और का हाल चाल सब है? ठीक है भैया, अपने ही एक बतावा। सब एकदम ठीक है, जान ला, ये परेशानी खाना पीने के बहुत होत है। हाँ, होत तो हवे। अब अकेल महतारी यहाँ जनती नहीं है, संजय यहाँ है, उनहु कोनो काम ना है। अब अम्मा आई, खेते बारी से आई, पता लगा खाना बनवे में चली गई, तो जानते नहीं है, अब कहा थी, सब हमहिन करी, हमरे ऊपर मतलब पूरा जान ला दुख तकलीफ देती। बुआ हो, फुफ्फा आए हैं। वो का करे आए हैं? पता ना, आवा। चला आवत है। हमरे अम्मा जौनी में से चारू कोई लौटी है ना, तोहरन जाति सब होता, तोहरन जाति सब होता है। तो का करी हम कहे? भैया के तो भी ना आए हैं। अरे आए हैं तो का भवा आए हैं? हम जाबे ना। देखा, फालतू न बोले के चाही, समझियो कि ना? अतई अपने अम्मा के समझाए दे, हा? कि पान खाए ज्यादा ना बोली। तै ज्यादा टुक्का थे रे, पान खाए कौन ज्यादा बोली? पान खा लेंगे, वहाँ पर है तो बिगड़ी में खराब है। बाकी सब सही है। फालतू बोलत है। अगर वो दिन बताओ तो कि अब तो समझ तनी सकत है तनी सब चीज। बात का, रुक जा, हम समझा देते हैं। तनी तनी बात का लइके घर आ तोहार, बीते तोहार वहीं बा, आए? तो छोटी छोटी बात का लइके चला कह दू, हो ही जाता कि अम्मा गलती होई गई, होई गई, तुहूँ टुनिंग के जौन ते फोन की, और माई हमरे जौन आटे वही लागे कहत कि हाँ, जल्दी आया, जल्दी आया। नहीं बिटिया, ऐसा नहीं, तब तो चला। फोन में बता हमका देर होती है। रुका रहा। ऐसा नहीं भागे हो तो भियान ये मनई कहे कि भगनी ना बा, जब देखा तब भागत रहत है। उहे बात कहत है ना। ओ दिन अगर हमार तुसे बात तुहू ना सुनू, जौन अटे तनी के तुरंते भाग लेत गया हा। चला, होइ गए, जौन होइ गया, हम आ गयो? हाँ, ये होता है, हाँ, आ गए। नंदोई कैसे आ गए? अरे, हाँ, यहाँ का, यहाँ कोनो गलत आहे लिया आई जाए। ससुरारी तू आई गया है का, हमका लागत है। हाँ, जानी नहीं पाए का? गाँव ना तू यहीं बैठ के पंचायत करता है, ना सके, फोन करवाए रहे हैं। गऊ हो तो ना जानू हो। तो का तो का आवे के नहीं चाहिए, तो बेटवा के मुँह लखे दुआए नहीं, अउबो ना करी। बेटवा मैं खाए के ना पावत रहन। फालतू अब जिन बोल, अब दिमाग जिन खराब कर। तो हाँ, ऐसे दिमाग खराब होत है। अब घोड़ा पर चढ़े यहाँ, घोड़ा पर चढ़ के आए यहाँ, गरजतिया। बोलू जिन, उन सब करती नहीं है आज। अच्छा, तू चुप मार के जा सीधे। हम तो जाते नहीं आँख जिन देखाओ, संझा चली जाओ घरे। हाँ, यहाँ हुआ बहुत। जा बिटिया, तू तैयार हो। ठीक। तई देखे रहा, हाँ? तई अरे समझ भाई, बूझ के देखा, रहा हम तो भाई। ये कहा, देखा, बूढ़ बुढ़ापा ही, तई बोली नहीं, तई को, ओकरा हम तो कुछ ना कही थे, हैं? बूढ़ बुढ़ापा ही बेटवा, कौनो बात होत हो बोली, हाँ, दोनों जनी के समझाए दे बेटवा, जूठ खट्टा मारे होत हो, झगड़ा नहीं के होत। अरे, ओथस मार देहा के खोए मशीनिया जौन मारत हन दवैया धन। क्यों रे? कुल कर दिया है। एका कह दे चुप रहे, ई थोरस बोले बैठत है। अरे, हम का बताई? अरे, बात के चलन बतावत यहाँ यार, तू तो यार ऐसा बोलता है कि आए, नहु को मेहर देख हम कहे छिट्टा का मतलब ऐसे इसका तक मार दे। उहे कहत है। उस पे रहे होई के। आए, नहु कहे। जा माई, देखा तैयार करावा, जा। काहे से पानी लागत है। हाँ, तैं जल्दी कहि दें। हाँ भैया, तू बतावा, का बात ये, कैसे बहुत परेशान है? हमका अमेठी जाए के रहा है। एक काम करा, पहले बात सुना। अब अमेठी जिन चला, चले होई कल। अब तोहरे भौजी के लिया चलत ही, तो ओकर दे दे 10 रुपया, आ तू बस करके चलाओ घरे, हम तोहरे भौजी के लिया चलत ही, ठीक है? हमका बहुत बहुत तगड़ा चूतिया बनाए, तोका आवे के रहा ससुरारी में। अरे यार, तोही तो लिया के आया भाई, हमरो मूड तई हमके रास्ते में बाटे मिल ली। हाँ, तो मिल रहा तो फिर चला, हमका अमेठी लिया चला, हमका, हमको सवेरे काम है। सवेरे चलबे, तू चला घरे, निकल चला, हम लिया के आवत, तोहरे गाड़ी में तेल डला दे, टेंशन जिन ले तू। 100 रुपये का। हाँ, डला दे 100 रुपये के पेट्रोल, तू बताया। दे पैसो, फिर हम चली, और का बताई। अरे यार, बेइज्जती करावत है का तुम? चला, रास्ता में देती, आगो चला, मुझे खड़ा रहा, चला। यह बहुत सीधा है लौंडा फुफ्फा ही। घौना के आटे जानता है, का बताई। लेकिन जनात लड़की है ना? अरे भगवान, टेढ़ तनिक होइए ना, तो इनका एकदम पूर्ण रूप से लड़की बनाए होते। आइए ना, ना हो। कपड़ा उपड़ा सब धरे नहीं। तैयार भव भैया? हाँ माई, कपड़ा उपड़ा सब भरे नहीं। जा, बरसे बुनिया में जा, लगी झगड़ा लड़ाई जिन के हर बीच में मनई के नहीं रह जाए। ठीक है। अबे बैठी है, चला लखा तहाँ हुआ। जा। तैयार रही, बस बैग लेत रही। बगिया ले ले भैया चला तू। आवा। चला। जा। आओ माई। जा। हम सब परेशान रहत हन, का कीन जाए। चला ठीक है, अपन समझ बूझ के रहा भैया। आइए, ले चल। अच्छा माई, चलत ही। खुश रहा भैया, झगड़ा लड़ाई जिन का, और सब तनी के शांत से रहे। समझा दे इनका कि हम समझाए ही इनका। ठीक है, तनी तनी बात मा समझू। हाँ। जौन कहब हम कहब, लेकिन ठीक है, लेकिन उनके सबके बात को बुरा जिन माना करें। माई बाप हैं, तनिक बोलिन देहन, तो इतना न उ करे के चाही। ना, ठीक है। आओ फिर चला, ना बारिश के मौसम आ, कतो बरसे लागे। है ना? रहा ही दिया। चलियो घूम टहर जाओ। हाँ बेटी। ठीक है। हंसी खुशी से आवा, हंसी खुशी जा, समझू? और का? ठीक। इस यार वहाँ के ना आए गए हो। बैठा। अच्छा, चलते हैं। भैया, चला जाओ। ठीक है।